बंदूक लगाए के ऐसे कनपटी। अरे, हमका जाए दो। पहले चुप। चलो, चलो। ये तो यही है सब जाने का। ऐसे ऐसे लोग साले, बताओ, यहाँ क्या कर रहा है जंगल में? आओ, जल्दी जल्दी आओ। चला। आओ जल्दी, बहुत धीरे धीरे आवत ही, संझा होइ जाती बा। थकाइयो लग गई हमरे। धीरे धीरे पता नहीं का करा। ए बाबू। हाँ, देखा मटरी के पुल्ला हो। कब? अगर कहते तो यहाँ उखाड़ लेत बाबू। का? मटरी के पुल्लवा हो बाबू। नहीं। समझता नहीं, कुछ खाए ले, कुछ ले चली, साग हो बन जाए। अरे, दूसरे खेती नाश करबे। नाश नहीं बाबू, हमरे नैहरवा में सब उखाड़त हिन, जौन है हमरे अम्मा हरे सब इहे बनवत हिन। अरे, जेकर खेती आटे यही बिगड़ी, बहुत मारी। हियाँ कहाँ के है कि दिखाते ही ना है, हियाँ क्यों ना है, तनी बैठ के उखाड़ ले बाबू, जाना। हम ना कहबे नोचै के। नहीं बाबू। बिगड़ी। क्यों ना मारे? अपने मन के ना कर। उखाड़ ले बाबू। अरे, ए, सुनत ना है ताई। अरे राम हो। अरे बाप रे, नाश हो जाए खेती। अरे राम, का करत या? अरे राम, ए, बस कर। अरे राम हो, मनते नहीं बा। अरे राम, खाई ले। का हो दादा, ई का करावत है? के हइन तोहार? हमार तो पतोह हुआ। पतोह हइन, ठाकुर साहब की खेती है। और एक जने कल मारत मारत बेहोश कर दे रहे हैं। अबे देखी बहुत मरही तोहका। नहीं। हाँ। सही में? हाँ। अरे पगलानिया, पगलानिया, उठ। कहूँ गुस्सा लग गा। अरे चुप रहता। उठ। उठ। चुप रहता बाबू, पगलाना ढेर के बतावत है। अब खाता है, खाई नहीं देता, आफत करे। देख, का कहत है बेटवा, देख। कुछ नहीं कहत है, क्यों हियाँ ना आए, सोमवार भी के आए? तोहार दही मुखो ना बा। जा, चुप रहा, कुछ नहीं। करवावा अपने मन के, जैसे करवावा तो हमसे का मतलब ए है? बेटवा, समझा देता, तू ही समझा दे। तो अरे भौजी मान ले, नहीं छोड़ी ना तो है, चलतन जो ना बुढ़ऊ दादा मार खाई। अब जा, हटा। चला ठीक बा, तोहार अपने मर्जी करा जौन, हमसे ए का भैया, मतलब? मानत नहीं बा। कर रे। चुप रह। नैहरे में हमरे सब तोड़ तोड़ खात ही नहीं, बुढ़वा के कहत बा कि हियाँ के ते आए, हियाँ डटियावे बरे। आ रस्ता भर से लाइके चलाए बुढ़वा, कौन खियास नहीं, हियाँ दूसर देखत है, ओकर पुरबहिया के बुढ़ऊ रस्ता मर खियान जलेबी उलेबी बतावत रही। अरे देखना तो कुछ खियोतो नहीं आई। ये आ लबलबी, ये कहा थे लबलबी? हाँ, चुप रहा बाबू, कुछ नहीं। खा ले, चले। खा ले, खूब खा ले। जेकर खेत अउतो होई। जटाटवी गलज्जलप्रवाह पावितस्थले। अरे, नमस्कार, नमस्कार। अरे, खेतवा में एक ही बुढ़वा और एक ही मेहरारू। मेहरारू मार गबर गबर तोहार वही उ खात बाटे, मटरिया खात बाटे, ओका जाए देखा, सही कहते हो? अबे, काल एक खिनी के इतना मारे रहे, इतना मारे रहे, सार अधमरा हो गया। जाए के देखा, हम रोक के आवत है, जवन है माने से नहीं मेहरारू के, बुढ़वा में बेचारा वही चल्लात बाटे है। झूठ तो नहीं बोलत है। मजाक करते का, जाए के देखा। कौने वाले में? जा, इहाँ गवई वाले बा। अरे यार, हमरे न खेतवा में तो देखात बा। का? अरे, अरे भैया, अरे भैया, अरे भैया, अरे बालाजी भैया। अरे बाबू, छोड़ दे। अरे, अरे, अरे बाबू, अरे भाई रे, अरे भाई रे। चुप, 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 चुप। ए, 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 ए। ए, हमका जाए दो। पहले चुप, चुप, नहीं, देख, दबाई दे। चुप, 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 चुप। चुप, जैसे कही वैसे कर सके। देख। हमका जाए दे। जाए दे, पहले हमार बाबू मर गया है पहले का? हमार जाए दे, पहले सुन, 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 सुन। अरे अरे बाप रे, अरे बाप रे, अरे बाप रे, छोड़ दो, छोड़ दो। ए, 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 रुक, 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 नहीं, अबहीं हम जंतु ना, हियाँ के ठाकुर रही। आ तुरंत ही अबहीं निकारब राइफल धइ के लगाई कैसे अरे नहीं दे, रुक, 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 पहले चुप। अबहीं निकाला बंदूक लगाई कैसे कनपटी पे सटाई के एकदम चुप पहले। हवलदार। हाँ सर। इस जंगल से वो भी लेडीज की आवाज आ रही है। ऐसा करो, जाओ देखो वहाँ तो। हाँ सर, इधर से सर आवाज आ रहा है। चलो देखो पहले वहाँ कैसी आवाज आ रही है। चलिए सर, चलिए। आज यहीं पे ड्यूटी भी हम लोग का, अगर कोई सर, हल्का अपना है सर, हम लोग हल्के बहुत। हाँ सर। सर, हल्का अपना है सर, देखिए। हाँ, कोई घटना घटती है तो बहुत दुख की बात होगी ना, बहुत बदनामी की बात होगी ना डिपार्टमेंट में। अंदर आइए। हाँ सर जी। बहुत बड़ा जंगल दिख रहा है। बहुत बड़ा जंगल है सर। यहाँ कोई घटना घटती है। आवाज इधर ही आ रही है। हाँ, इधर से आ रही है। हवलदार। हाँ सर। देखो, वही साला बड़ा आहट लग रही है। वो देखो, हाँ सर। झाड़ी में। देखो, आवाज आ रही ना? हाँ सर। चलो, चलो, चलिए, चलिए सर, चलिए। चलिए, चलो। ये तो यही है सब जाने का। ऐसे ऐसे लोग साले, बताओ, यहाँ क्या कर रहा है जंगल में साले? क्या बताओ, हम लोग की ड्यूटी ऐसी जगह लग जाती है। पहले चुप। पहले चुप, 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 पहले चुप, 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 चुप। वो मटरी के पोल्ला खाए में बड़ी मजा आवत रही। हवलदार? हाँ, हाँ, सर। सर, पकड़ साले। यही तो है, सर। अरे, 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 ए, उठ। अरे, अरे, साहब, साहब। मार साले को पहले से। यहाँ क्या हो रहा है? अरे, क्या हो रहा है? यहाँ क्या हो रहा है? अरे, नहीं, साहब, साहब, गलती हो गई। मार साले को, मार साले को, खड़ा हो। साले जंगल में मंगल मना रहा है साला ये यहाँ। साहब, गलती हो गई। तभी समझ सोच रहे हैं। किसके मर्जी से यहाँ आया है? साहब, हमका जबरदस्ती पकड़ लिया है। ए, झूठ जिन बोल। अरे नहीं साहब, हमार बाबू, हम आवत रहे साथ है ला। ए, झूठ जिन बोल। हमरे बाबू मर के उलाड़ दे, आए मेरे के लगे मर गया, आए मर बोले तो उसको बोले, बोलने दो। ये झूठ बोलत बा साहब। चुप। एकर दतुइन साहब, ये बता। बहुत फायदा करत हुई, इसको पहचानती हो? चबाई जात रहे साहब। नहीं साहब, हमको नहीं पता। सही है। एकर दतुइया साहब बहुत दांते में फायदा करत है साहब। तो तुम अकेले शिवकुमार में क्या कर रही थी? लाठी भी फायदा करता है, मालूम है ना? लाठी फायदा करता है। हाँ साहब। चाहिए? हाँ। तुम यहाँ क्या कर रही थी? मोछ वाला दरोगा है ना साहब। जंगल जंगल क्या कर रही थी? साहब, जंगल नहीं रहा साहब, हम अपने नैहरे से आवत रहे, हमारे बुढ़ऊ ससुर ले आई जात रहे हैं। दूर होके बात कर। नहीं साहब, दूर ही है साहब। दूर रहो। अरे साहब, दूर ही भाई साहब। ये साली बताओ, जंगल जंगल इसके ससुर लेके आए। ससुर तेरा कहाँ है? जंगल है साहब। साहब, खेते में है, मटरी के पुल्ला रहा, हम खाए लगा रहे हैं। ये लाई खेत रहा साहब। मटरी का पुल्ला खा रहे हैं। बैठे कह रहा साहब। ये साला कौन है? हमका नहीं पता साहब, चिंता ही नहीं इनके है। हमका साहब जल्दी जाए दे। तो तुम्हारे साथ जबरदस्ती किया है? रुको, रुको, ए, खड़ा हो बे, खड़ा हो। हमका कहा का साहब? हाँ, खड़ा हो। एक तो साले को। नहीं, साहब को बोल रहा हूँ, हाँ, साहब को बोल रहा हूँ। बेवकूफ। हाँ साहब। तेरी क्या लगती है ये? ये हम एका ना जाने साहब। न जाने साले कैसे कितने कितने लोग के साथ जानता नहीं है। नाही साहब, हमका कहिन कि जौन है हमका घरे पहुँचाए साहब। नहीं साहब, साले इधर कौन सा रास्ता है? अरे साहब, इधर कौन सा रास्ता है? साहब, बता दे, बता दे। ये खंथिया जौन है ना। हाँ, खंथी में रास्ता है। नहीं साहब, वही के हवलदार। साहब, ये पनिया से डकावे कहीं साहब। नहीं तो होशियारी बता रहा है। नहीं साहब, सही बता थे साहब। साले बाल पक गया नौकरी करते करते, होशियारी बता रहा है। अबे करिए साहब, झूठ का। करिए। नहीं, नहीं, साहब, बचा ले साहब। ए, पहले छोड़, साहब, छोड़ पहले साहब, दूर रह। बेवकूफ। साले गंदी हरकत करने से बाज नहीं, कांपने लगा साला। साला गंदी नाली का साला कीड़ा है। गंदी हरकत करने से बाज नहीं है तो साला बचा लो साहब, बचा लो साहब कर रहा है। ले चलो बंद करो साले को इसे। जो हवलदार। जौन कहबा साहब, वो कर। ठंडी लग रही है, ठंडी लग रही है, ठंडी लग रही है। आज साला ठंडी लग रही है इसको साले को। साला ठंडी लग रही है इसको। जौन कहबा साहब, वही करब। चल थाने चल। नहीं, नहीं, जौन कहबा साहब, वही कर। ऐसा है? जौन हाँ साहब। साहब, इस लड़की से बयान लो। हाँ। और ये बोल रही थी इसके ससुर को मार डाला भी है। नहीं, नहीं, नहीं। जौन कहबा साहब, वही करब। बाप रे बाप, इतना बड़ा ये हत्या भी किया है साला। नहीं साहब। क्रिमिनल है, क्रिमिनल। नहीं साहब, जौन कहबा वही करब। इसको केस कर दो तुरंत। नहीं साहब, गलती हो गई। भाग साले, चल। चल साले, थाने में तेरा बयान होगा, पहले तेरी धुलाई होगी। साला इस तरह गंदी हरकत गांव में करता है साला, साहब, हमार जंगल में। साफ बा, कैसे धुलाई करबा साबुने से? तो साले को ले चले, हम बहस कर रहा साला। तेरा कपड़ा अभी हम तेरे काट 20 लठ मारे साले। धुलाई करे का है? साहब, धुलाई करे का है? मतलब कपड़े की धुलाई करना है? साबुने से धोबा, केथा से, उहे पूछत ही साहब। ठीक है, हम धुलाई कर रहे हैं। बस, बस। धुलाई कर रहा हूँ साहब। साहब, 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 साहब। अरे, धुलाई कर रहा हूँ। ओए हवलदार, इधर आओ। ऐसा है, उस औरत का बयान ले लो। जी सर। साहब। और उसका बयान रजिस्टर में लिख के, हाँ, साहब, इसको साले को भेज। नहीं, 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 साहब, साहब, ठीक है, साहब, साहब। इधर आओ। साहब, छोड़ दे, साहब। ए, साहब, छोड़ दे। ओए, इधर आओ। साहब, हमारा नाम खराब हो जाए, साहब। हमारा नाम खराब, काम खराब करेगा तो नाम तो खराब होगा ही। इसको पुकार, इसको छोड़ दे। इधर आ। ए, तू भी इधर आ। हाँ, साहब, हाँ। बताइए, साहब, का? ये लो। हट। बेनीपुर। अरे, ऊपर नीचे लगा के रखा है। बेनीपुर। हाँ, सर। ससुर का क्या नाम है? झुरई। ऐसा ऐसा नाम, झुरई, लोकई, भेलहा, मेलहा, क्या क्या। हाँ सर, इसका बयान हो गया सर। तो नजायज साला कितना सर, इसका बयान हो गया। हो गया? इसको छोड़ दें अभी। ऐसा है? हाँ सर। आप जाइए घर। जी सर। अब तुम्हारे ससुर मर गए हैं तो उसको हम लोग जिंदा कर नहीं सकते हैं। नहीं सर। तो आप जाइए, इसको साले को हम जेल कर देते हैं। ठीक है साहब, हमका जल्दी। मार साले को अभी। साला घुसा रहा है, साड़ी के नीचे साला घुस रहा है। साला छुपने का प्रयास कर रहा है, भागने का प्रयास कर रहा है। हम लोग साले बेवकूफ है, ये खाकी वर्दी साला बेवकूफ है। क्या नाम है बे तेरा? नहीं साहब, चिरकुट्टी लगी रही, वो छोड़ावत रहे साहब। क्या नाम है इसका? इसका क्या नाम है? चल अपना नाम बता। मुन्ना सिंह ठाकुर साहब। अरे साफ साफ बता। मुन्ना सिंह। अरे क्या नाम था? ठाकुर साहब। ये साला बोल रहा है मुन्ना ठाकुर। अच्छा। नाम साले का दादा बाबा से आगे है, काम साला इतना गंदी हरकत कर रहा है। सोचा ये कौन सा नाम है? मुन्ना सिंह। हाँ, हाँ, हाँ। साफ साफ बोलना। कर रहा है साला। मुन्ना सिंह। साहब, हमारी खोपड़ी खराब हो रही है। दो लात लगा साले को भी। ठाकुर, ठाकुर। मार जम के साले को। ठाकुर, मुन्ना सिंह ठाकुर। हाँ, ऐसे साफ साफ। हाँ, चल, ठीक। देखो सर, आप ठाकुर। हाँ। ठीक है, मुन्ना सिंह ठाकुर। हाँ, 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 साहब। ठीक। माई के नाम? श्रीमती शारदा देवी। शारदा देवी। हाँ। शारदा सहाय नहर। और पिता का नाम? पिता का नाम? श्री अरुण कुमार सिंह। अरुण कुकुर का रहा है कि कुकुर है क्या? कुमार तेरे पिताजी अरुण कुमार सिंह बोल रहा है साला। सिंह, सिंह। अरे तो सर ऐसे बात ही कर रहा है, अरुण और गाँव कहाँ है बे? उदगी, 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 उदगी। उदगी यार। साला उदगी से बेनीपुर आ गया है। यहाँ तेरा खेत है क्या बे? हाँ साहब, लिखाए है साहब, लिखाए है, लिखाए है। साला लिल्ली, लिल्ली घोड़ी बोल रहा है। ये साले की आवाज भी बदल गई। अभी इसका सब कुछ बदलेगा जब अभी साले करंट छुआ देंगे, ले चल के वहीं पे। नहीं साहब, तेरी सारी पावर जो है ना, डाउन हो जाएगी। करंट हट! अरे, नहीं, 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 नहीं। दूर खड़ा, दूर खड़ा। दूर, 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 दूर। हवलदार। जी सर। ले चलो, पकड़ के ले चलो, साले भाग जाएगा। बताइए, ऐसे ऐसे लोग हैं कि इतनी गंदी हरकत कर रहे हैं। नाही साहब, गंदा हरकत नाही। चुप साले। साले अच्छा काम और आप लोग कमेंट में जरूर बताइए, इसके साथ क्या सलूक किया जाए। अभी थाने में धुलाई तेरा होगा अच्छे से। चलिए सर। साले नहीं तो।